महाराज, जय सीताराम। महाराज, हमरे बिटिया के भाग खुल गा महाराज। जैसे सुनिन कि हमार दमदवा नौकरी पाइ गा महाराज, वैसे हम छोड़ के घरा दुआरवा भागिन। भाग खुल गए? समधी से मिली आई महाराज। अरे यार, हम अपने लड़का के पढ़ाइन लिखाइन इतना हियाँ से लइके लखनऊ तक, तो नौकरी पाइस, कैसे पाइ गा? महाराज, उ तो हम जनते ही पढ़ाए लिखाए हा भाई, लेकिन हमार कहे के मतलब वो यही है महाराज, ड्यूटिया जाए से पहले कहा जात परीक्षा उरीक्षा कइ लीन जात महाराज। परीक्षा? किस परीक्षा उरीक्षा हो? अरे महाराज, एक महीना पहले अबे जौन बियाहवा तय कीन गा हा, तू ही तो फाइनल किहा महाराज बियाहवा। कैसे बियाहवा यार, बतावत हा? अब हमार बेटवा सरकारी नौकरी पाइ गा, तू बतावत हा स्कॉर्पियो, 10 लाख नगद दिए के क्षमता होए तो हमरे लगे आया बियाह करे का। समझे? हमार बेटा अब सरकारी नौकरी पाइ गा है। महाराज, यस ना करा महाराज। महाराज औराज हमार कुछ ना पहिए, आप जाएं। अरे महाराज, जिद पे मर जाओ महाराज, अरे यस ना करा ये महाराज। बतावत हा, जा यार। महाराज, यस ना महाराज, जा घर दूसर देखा। अरे यार, अरे महाराज। सरकारी नौकरी मिल गई तो। ऊपर वाले देखत हवे, जौन गलत काम किया। कहाँ मुँह देखाऊँ करे अपने?